सखी सैया तो खूब ही कमात है, महंगाई डायन खाए जात है। ओ सखी सैया तो खूब ही कमात है, महंगाई डायन खाए जात है। टमाटर ले लो टमाटर, टमाटर ले लो टमाटर, लाल लाल टमाटर। भैया लोगन, सबेरे से दुकनिया खोल के बैठे ही, परंतु यक्को ग्राहक दिखाई नहीं देता है। हमका तो लागत है कि टमाटरवा के नौना सुन के भाग तो नहीं जात ही। हमका तो लागत है कि टमाटर के नौना बदल के हमका दुकानदारी करे के पड़ी। सोना ले लियो सोना, चांदी ले लियो चांदी, हीरा ले लियो, मोती ले लियो, 200 रुपया किलो मा। अरे भैया, कहाँ 200 रुपया मा सोना, हीरा, चांदी, मोती बिकाता है? मिलत हुए तो हमहू के दे दियो। अरे सुखे भैया, ये तोहरे तो समनवा धरा है, ये लाल लाल, कहो तो कितने किलो दिए? अरे एकदम हवल हो का? ई सोना चांदी हुए कि टमाटर हुए? ई बतावा, कौनो सोना चांदी से कम है का टमाटरवा? अरे भैया, चुचका चुचका तो टमाटर लिहा हो और कहत हो कि 200 रुपया किलो है। अच्छा, ई बताओ भैया, छुहरवा तो चुचका चुचका रहत है, ई बताओ कै रुपया किलो बिकात है? अरे भाई, अब दुकानदार तू हुए हो कि हम? अब तोका पता होई कि हमका पता होई? तू बताओ, कै रुपया किलो बिकाता है? भैया, जौन होई 300-400 रुपया किलो। बताओ भैया, कै किलो तौल दे टमाटरवा? 200 रुपया किलो में भैया हमका टमाटरवा ना चाही। उधरिया जाए के देखा तो 100 रुपया किलो में बिकात है। 100 रुपया में तो टमाटरवा गंधइबे करी, तोरे नियस मनई खाए सकत ही, और केहू ना खाए। ठीक से दमवा बतावा तो 1 किलो टमाटरवा ले लेई। देखो भैया, 200 रुपया किलो टमाटर बेचत हन, कहबो तो 10-20 रुपया कम दे दिहो। हाँ भैया, 50 रुपया में दियत हो तो 2 किलो दे दियो। अच्छा, ई बतावा, टमाटरवा अखिया से देखे हो कि टमाटरवा लाइन चले आवा? 50 रुपया किलो तो कहूँ टमाटरवा मिलता नहीं, तो तू 50 रुपया किलो की बात करत हो। लाओ, पैसावा दियो तो अब्बे लाए के दिखाए देई। कहाँ तू देख लियो कि 50 रुपया किलो टमाटर बिकाता है? कहूँ वही सड़ेल का टमाटरवा तो बतिया नहीं करत हो? ओका तो मनई फेंक दिए थे, ओका तो गोरू बछरू नहीं पूछते। अगर तुका टमाटर लिए के हुए तो बोलो, नहीं तो भैया आगे बढ़ो, काहे कि हमार दुकानदरिया ना खराब करो। रखे रहो तू अपन टमाटर, हमका तुम्हार टमाटर ना चाही। तू वही सड़ा गुला टमाटर खाए लायक हो, तुका बढ़िया टमाटर खाए लायक नहीं ना तू। जाओ आगे बढ़ो, आगे बढ़ो। सरऊ आए रहे 50 रुपए किलो टमाटर लिए, कबो आँखी से टमाटर देखे वही? हे चाचा, कै रुपए किलो दियत हो टमाटर? बेटिया, 200 रुपए किलो बेचत होई। बताओ, कै किलो तौल देई? का कहो, 200 रुपए किलो? बहुत टमाटर बेचत हो। टमाटरवा के दमवा सुन के काहे इतना चौंक गई बच्ची? चौंकी नाही, 200 रुपए किलो में टमाटर नहीं खाए का, 200 रुपए में तो हम अपने लड़कवन का सेब खवाए देबे। तू तो ऐसे कहत हो जैसे तू सब्जिया में टमाटरवा की जगह सेबे काट के छोड़ दियाबो। 100 रुपया में 1 किलो दियत हो तो दे दियो, नहीं तो हम जात होई। तो जाओ, तुका के रोकत है? 200 रुपया किलो में तू सेब खाए लेबू, पर 200 रुपया के टमाटर ना खाए पाबू। खाए लायक औकातो तो होए के चाही, कहाँ से खाएबू? एक दाम चाचा बतावत होई, 110 रुपया किलो में दे दियो तो ले लेई, नहीं तो हम ना लेबे। 110 रुपया में टमाटर ले आई हो? 200 रुपया किलो टमाटर वाले 110 में कहाँ से मिल जाए? अतना सस्ता बहिन टमाटर नहीं आवा है। अगर तुहार टमाटर लेके मन हुए तो 180 तक हम दे सके थे। 115 में देबो टमाटरवा? बताओ तो, ये टमाटर ले आई हो, ये टमाटर के बोली लगाई आए हो। ये नींबू यस टमाटर लिया बैठा हो और कहा तो 200 रुपया किलो में। तोरे आँख है या बटन है? अतना बड़ा बड़ा लाल लाल टमाटर, तोका नींबू दिखाता है। कौने जंगल से तू भाग के आई हो? कबो आँखी से अपने टमाटर नहीं देखी हो? चलो चलो आगे बढ़ो, तुहार बतिये सुन के लागत है कि तुहार टमाटर खाए के औकात नहीं बा। एका मतलब जतने में तू कहत हो कि टमाटरवा ले लियो, वतने में हम जब ले लेबे तो एका मतलब हमारे टमाटर खाए के औकात हो जाई। और हम किंचा मोल वोल करी तो हमारे टमाटर खाए के औकात नहीं बा। तो यहीं बैठ के अपन टमाटर में माखी मारा करो, हम जाए जिज्जी से टमाटर मांग ले। पता नहीं आज की के शकल देख के दुकनिया खोले हुई, कोनो ग्राहक नहीं आवता है टमाटर वाले। टमाटर ले लियो टमाटर, लाल लाल टमाटर। का रे सुखे, हम तोसे एक लोटा पानी मांगे रहे ना, तो का कुआं खोदत रहिस का? इतनी देर लगा दिस पनिया लावे में। अरे नहीं बनवारी भैया, पनिया लावे तो हम ठीक है ठीक रास्ता वगैरह हैं, पर रहिया में यस भवा ना कि हमार मेहररुआ मिल गए और कहे लाग कि टमाटर लाए दे किंचा बजरिया से। काम धाम छोड़ के तू गए रहे टमाटर लावे, और हमार का भवा पनिया जोन लावे के कहेन रहे। अरे बनवारी भैया, टमाटरवा लिए के चक्कर में तो हम पनिया लउवे भूल गएन। रुका रुका, अब्बे लेके आवत ही पनिया। रुका रुका, अब पनिया लावे न जाओ, चुप्पे चाप हमार मड़ैया छवाए दियो, काहे कि हम जात ही घरे। का करे घरे जात हो बनवारी भैया? भौजी के निहारे जात हो का? का रे सुखे, का घरा सिर्फ भौजिन का निहारे के ताई जावा जात है, और कोनो काम नहीं ना का घरा मा? तो हियाँ हमार मड़ैया छावो और हम घरा से होके आइत है। हे झिनकुआ के अम्मा, कुछ बनाई बनाई हो तो लेके आओ। ई का आज बनाए के लेके आई हो? रोटी सब्जी हुए। तो हमहू देखित है कि रोटी सब्जी हुए, पर हम ई पूछित है कि सब्जिया कौने चीज के बनाए हो? आलू टमाटर के सब्जी और रोटी बनाए हुए। इमा तो खाली अलुइया देखाती है, टमाटर तो कहूँ नौने निसनवा नहीं ना। टमाटरवा कितने रुपए किलो है, जनते हो? टमाटर कितने रुपए किलो बिकाता है वो हमका नहीं पता, पर तू कई किलो के हुए वो हम जानित है। तोरे जितना बुद्धिया रही वतने न बोलबो। टमाटर 200 रुपए किलो बिकाता है, तू नाहीं जनते हो? टमाटर 200 रुपए किलो बिकाता है, काहे झूठ बोलत हो? ना यकीन हुआ तो बजरिया में चल के पूछ लियो का रुपए किलो बिकाता है टमाटर। हाँ, चलो चल के पूछाओ। और अगर 200 रुपए किलो बिकात होई तो हम तोहार पहले कुल गहनवा बेच के पहले टमाटरवा खरीद के लेके आउब। काहे कि हमका खनवा के साथे सलादवा में दुई टमाटर जरूर चाही। ए दीदी, किंचा दुई टमाटर दे दियो, काहे कि जब टमाटरवा के दमवा कम हो जाए ना, तो हमका तुमका टमाटरवा लौटाए देबे। यहाँ हमही लोगन का खाए टमाटर नहीं होता है, तुम ये टमाटर मांगे आई हो। तो और ये कहा थी कि हमार गहना बेच के टमाटर लेके आई हैं। ए हमार जीजी, हमका एक्के ठो टमाटर दे दियो, अगर एक्को न दे पाओ तो आधे टमाटर दे दियो, काहे कि घरे जाए के हम आलू सोयाबीन टमाटर के सब्जिया तो बनाए लेई। तू आधा टमाटर के बात करत हौ, हमरे घरे एक्को टमाटर नहीं बा, एक टूको टमाटर न मिले। ये बताओ, कहाँ 200 रुपए किलो टमाटर बिकात है? तनिक चल के दिखाओ तो। का रे सारे, कतने रुपए किलो बेचत है टमाटर? काहे, तुका पता नहीं है कितने रुपए किलो बिकाता है? 200 रुपए किलो है। बताओ, कै किलो दिए टमाटर? का चोंगे अस मुंह बनाए के देखत हौ? सुन लियो ना, का बतावत ही? एक महीना जाए दियो ना, यही टमाटर 10 रुपए किलो बिकाई। एक काम करो ना झिनकू के बप्पा, खाना एक महीना बाद ही खायो, का जरूरत है अबही ना खाए का? भैया बाबू लोग, हमका लागत कुल महंगाई टमाटरवा में आवा है। टमाटर खरीदे के ताईं हमका लागत बैंकवा से लोन लेके पड़ी, नहीं तो अपने मेहररुआ के कुल गहनवा बेच देके पड़ी, तब्बे टमाटरवा खाए के मिली। टमाटर ले लियो टमाटर, लाल लाल टमाटर। तो भैया बाबू लोग, ई वीडियो सिर्फ आपके मनोरंजन खातिर बनावा गवा, एकर वास्तविकता से कौनो संबंध नहीं। और वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब और कमेंट जरूर करो। और हाँ भैया बाबू लोग, कमेंट में बताओ कि तुम्हरे एरिया में कितने रुपए किलो टमाटर बिकाता है। हमरे एरिया में तो 200 रुपए किलो टमाटर बिकाता है। चलो भैया बाबू लोग, वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक कर दियो, चैनल का सब्सक्राइब कर दियो और कमेंट जरूर करके जायो, काहे कि हमका पता लागे ना कि आप लोगन का हमार वीडियो कैसे लागत है। तब तक के लिए कल मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।